अरे मर जाब, अरे मर जाब, ए। अरे का भा बनवारी, ई कैसन पिछवाड़ा पे बर्फ उर्फ रखे हो, हाँ? अबहीं 10 बजा, हाँ, दुपहरवा त तोहका देखे ठीक ठाक रहे हो, हाँ, एकदम हंसत बोलत जात रहे हो, नंचू के दुकान पे समोसा खाए हो, चाहो पियो हो, हाँ, फिर सुरती मांगे हो, एक ठुन बीड़ी पियत के गयो हो। आय, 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 आय। अरे का भा ए बनवारी, बोलते हो कास नाहीं, बोला यार। अरे ये ना बोल पइहैं, हम बतावत हई। काहे, मौन बरत है का इनकर? अरे सारे सुखवा, तोका त हम देख लेब। वाह देखा, सुखे भैया गरियावे बिना इनकर बोली निकलत बाटे हा, ओस बोलते ही नहीं है। अरे बोला, बोला बनवारी, ऐसे मुंह बांध के रखबे त कैसे पता चली दुख दर्द का भा तोहका? ई एकदम मुद्दन पे जौन है, हाँ, मेन मुद्दन पे बर्फ रखे है, कौनो गड़बड़ भई का? हाँ, बतावल है, दुकाने गड़बड़ होइ गई, हाँ? अरे ऐसन कुछ बात नहीं है राम आसरे भैया, बात ऐसन रही ना। अरे यह मोटकी आफत पेल के रखे रही है। हाँ। हमार कौनो कसूर नहीं बाटे है, हमका तो कुछ बोला जिन, जाना कि नहीं, नहीं तो ये बर्फ ना सीधा घुसेड़ देबई। अरे भौजी, एस जिन करो, बर्फ रखे है तने बहुत बा। आगे बताओ बनवारी भैया, सुने में तलब लगी बा। अरे ससुरऊ, कौनो हम किस्सा कहानी सुनावत ही का? तलब लगी बा। अरे दुख सुनावत ही। अरे जाने राम आसरे। हाँ, हाँ, सुनत ही, लगे हम ही यही। अरे तो वही, ई कहा हमार भैया आवत हैं, जा तनी से बिस्कुट उस्कुट ले आवा, हियाँ महंग मिलत है बजारे, तो फूलपुर बजारे चला गए रहे। हाँ, अरे वह निरहू के साइकिल, मोटरसाइकिलिया लेके भैया चले गए, सामान उमान लिहा, दुपहरिया में खड़ी दुपहरिया रही, अब सीट होइ गई रही गरम। अच्छा, तो तोहार दुकनिया जर गई का बैठे पे? पहले एक सारे भगावा नहीं, बताउब ना, ई सारे ही हमार मजाक उड़ावत बा। अरे यार सुखे, काहे बरे पगलान हा? बात सुने तो पहले, हाँ, पूरी बात सुने तो फिर विचार विमर्श करब, फिर बोला जौन बोले क होई। ठीक है, ठीक है, बोला, बोला। तो सामान ले लियो तो जरत रही सीट? अरे राम आसरे भैया, सीटिया रही बहुत जरत, तो हम सोचा अगवा पेड़ रूख बाटई, चली वहीं तनी छाँय लेई, ओकरे बाद 5 मिनट बाद गाड़ी जब ठंडा जाए सीट तो बैठब चल देब। तब हुआँ जैसे गए पिछवाई से एक डंडा कौनो सार मारे हैं कि ऐसे कहत ही डंडवा लपट गए हो, प्लास्टिक के रहन, ऐसे कहत ही छनमनाए गए। अरे बाप रे, तब? तब का, हमार आदत जनते यह भैया, वैसे हम कहा कौन अबे भोस। हाँ, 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 हाँ। तो वही कहा कौन अबे साला, ऐसे ऐसे बस निकल गए मुँहे से भैया। तब? तब का भैया, पुलिस वाला रहन, कहा हियाँ नो पार्किंग है। अरे भैया, जैसे गरियाए घूमे मारे बरे, तो कहा नो पार्किंग है, चार छह ठुनु लपटी आए के, एस मारेन भैया, एस मारेन, दू ठी पकड़े रहन, कहत ही ऐसे पेड़वा के जरिया पकड़ाए के सारेन, कहत ही एक ठुनु है प्लास्टिक वाला गोद से भैया, एस मारे, एस मारे हमरे पिछवाड़वा पे। अरे भैया, आय, आय, आय। अरे बाप रे, ऐसा है बनवारी भैया, तोहरे साथे न्याय होई। हाँ, तू घबरा जिन। हाँ, राम शरण पटेल अपने गाँव के हन। हाँ, बगली वाले, वो हन वकील। हाँ, अब बगले वाले गाँव में एक जने और हन रामनाथ, उनहु हन वकील है। अब वकील करब, चलत जाए थाने के घेराव करो। हाँ, कौन पुलिस वाला है चीन्हे रहो, और ओकर चिन्हार करो भैया, और सबके केस करो। ये अन्याय सहा नहीं जाई। पुलिस वालन के दिन ब दिन बदसलूकी जौन है गुंडागर्दी बढ़ी जात बा। हमार मानो तो पुलिस वाले से जिन उलझो, समझो, नाहीं तो कौनो कौनो केस फंसाए के उलझाए दे, तो कोर्ट कचहरी के चक्कर लगावा लगावा जौन है चप्पल घिस जाई। अब हम इनका दहिजरू के नाती के समझाए रहे हैं कि साइकिल लेके जाया, तो का करे मोटरसाइकिल लेके गए हैं? गुंडई तो इनकरे अंदर कूट कूट के भरी बा। गांव के दबंगई शहर में न चली इनकर। अब इतना पेला गवा है नी, जब अबो सुधर जाए। अरे भौजी, यहाँ मेल जिन करा, देखा था बनवारी भैया के ऊपर आफत पड़ी बा, खुदई बर्फ के रगड़त हैं। अरे मोबाइल नहीं लिया यही, नहीं तो भौजी एक ठो गाना है बजाए दे तो मन हरियर होत है। अरे सरऊ, तोहका तो हम बाद में निपटब, तोहका अबे मजा आवत होई। से कौन गाना बजाउबे बे? बरफ के पानी रगरत बानी, रगरत बानी, बनवारी भैया अपने पिछवाड़े में। अरे सरऊ, तू गाना गावत है कि रोवत है? जैसे कि यहाँ निपुर गवा बा। अरे सरऊ, हम बीमार ही, निपुरा नहीं है जो रोवत है। चला जा। अरे हमार कलुआ कहाँ बा? कलुआ होत तो कुछ ना होत है। अरे का भा बड़के पापा, का बा? तोहका के मारे पीटे? बताओ, ओका अबहिन दिन दहाड़े अबहिन ठोक देबई। हाँ। बताओ, बताओ बड़के पापा, पूरा परिवार के खतम कइ देब। हाँ, नामो निशान मिटाइ देब। कल्लू नाव है कल्लू, कल्लू के जीते रहते उनके बड़के पापा का हाथ कैसे लगाइ दिहेस? यहीं से गोली मारब, हाँ, पूरा खानदान खतम होइ जाई। अरे दहिजरू के नाती, पुलिस वाले से पंगा लइ लिहे रहेनी, गलती यनही का है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ई का बे? पुलिस के ऊपर हाथ छोड़ब मतलब जिंदगी तहस नहस। एनकाउंटर और बुलडोजर अलग से चली, समझो? हाँ, गलती तोहरे रही बड़के पापा। हाँ, गलती अपन मानो बस। हाँ, ऐसा है, यहाँ भीड़ मत लगाओ, चला अपने अपने घरे। हाँ, चलत ही हम, बाद में मिलो। बड़ा बड़ा डींगा हरकत रहन बनवारी भैया, पुलिस के नावै सुनत मान कलुआ सरेंडर होइ गया। आए दिन में धोखा दे दे कलुआ। अये, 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 अये। अच्छा बा वहाँ नहीं रहन, नहीं वहाँ से और काम बिगाड़ देता ही। अरे भैया चली, हम गोरू बछरू करे के बाटे। हाँ। और भौजी, अरे भैया जब घरे यहाँ चाह नमकीन पकौड़ी उकौड़ी बनाओ, बढ़िया से खवाओ और का इनका, हाँ तब इन ठीक ही। अरे सरऊ, ओका बरे दवाई लागत है चोटे बरे, चाह पकौड़ी, कुकुर आइ गया, हाँ? देखा था हमारा ई हालत बा, तोहका चाहे पकौड़ी लगे बा, भाग जना है कम पिछवाड़े में गोली मारब। बनवारी भैया के मारे पुलिस वाला और खींचत आए हमरे ऊपर। चलो भैया, पुलिस के तो कुछ कह नहीं पाएन, हमका कमजोर देखा थिन, ये हमही के सोचत हैं। जल्दी निकल ले, नहीं का भरोसा इनकर। ऐसा है, अब सुधर जा, नहीं अगर अब की बार हड्डी उड्डी टूटी ना तो जुड़बो न करी। अच्छा भवा, खाली दुकनिये पे मारेस ही, हुआँ मांस ज्यादा रहा था। अरे जाते हुबलाल डॉक्टर के बुला ले होते, दुइ तीन ठिनी सुई लगाए देते, हाँ दर्द वाला, तो ठीक होइ जाए जल्दी, नहीं दर्दिया बहुत बा। उनका बोल दे पेन किलर ले आई। पेन किलर का होत है? अरे वो दर्द कम करे वाला इंजेक्शन। जब तू जानत है तो तू ही ले जाके लगाई ला। अरे मोटकी, ते जाबे के यहीं प्राण ले लेबे? हाय मार डाला, ऐसी ऐसी जगह मारा है कमीनों ने कि बताते हुए शर्म आ रही है।